रुक, रुक, रुक। अरे सरवा, आन्ही आवे लग रे, आन्ही आवत बा। आन्ही? अरे, वो देखा, इतना आन्ही बहुत तगड़ी आवत बाटे। बदरिया देखा, बदरिया जैसे गिरी परे। तो अरे, बुझो, उड़ी क्या, बदरिया देखो। अरे बहार भाई, होत रहा बहार के। का भा? चला गेहूं बन्हवाई ले। हैं? मौसम इतना बढ़िया बाटे, चला दाए ओइ ले, ना मौसम खराब होइ जाए ना, गेहूं रह जाए खेते में। भल भल खराब हो जाए, हम जाब ना, इतना गए कटवाए हैं, अब जाए चली बनहबो करी। हमन के देखे आ तू एक ही। अरे तोहे के ना देखे है, लेकिन का ना बन्हवाई ले जाता मिलजुल के जल्दी दाना चलाओ घरे। हम जाब अपने बस, जा जेकर मन का ओकर लिए जा। अच्छा एक काम कर, कुल मिले बटोर के लिए आई चला ना। बलाई लो न, बलाई ले। तीनों जने को नौ से क्या सुना था ना, अकेले थमन के लिए आ गया हुई, कटवावत रह गया हूँ, घाम में काटे, इतना हम बान्हे उन्हें ना जाब अब। अच्छा। अच्छा, बुलावा ना चलिए तो मैं, हम आज घेरा के लिए चलब। काहे से आज कई जन नहीं ट्रैक्टर बुलाए है। बोला रहा, वो दिन तो देखे है, बोलावत रहा कि गा है खेते में, क्यों नचकान नाई? नहीं। खाए बदे सब बाटनी घरे में। नहीं, तीनों जने को नौ से बुलाई ले, चला चली, पाँच दिन रहबे ने, फटाक से आज वही जान ला, दाऊ और ले, ले ये घरे धई दे भाई दाना। नहीं, मौसम खराब हो जाए, दिक्कत हो जाए। जा देखा तो, जा देखा, उन लोग बुलाओ तो। न जाइए तब? अरे, काहे न चलिहे भैया? लेकिन हम जाब ना खेते में। अरे, सब चलिहे, सब लिए वही चलो। जा, अपन लिए जाया। कबान आई वहीं की। ए भगवान, इन्हन के रच काम रह जाए, तो इन्हन के चार चार पाँच लेकिन एक सेकंड। ए छोटका, छोटका हो, छोटकी। देखा, ये सोवत बा, निकल नहीं पावत अहिन। छोटकी। कौआ चिल्लात हऊ। चिल्लात है ये भाई। तू सोवा अपने मन से, दुआ सोवा रहा दोपहर ले। वो कहाँ बाटे? मैं तो अकेला लेटी रहूँ। कहाँ गए? का जनी कहाँ के बाटे ना? ये सोवत हऊ हो लड़के। अब गेहूं बनावे के बाटे, चला बना ल, दू दिन के काम बा बस, ओकर बाद अलग सोवा। हम बनावे ना जाबे, जा तू सो, तोके को मना करे हम मना करे बाटे, इतना काटे दोपहरी में, मैं न चले बनाई। हम जाबो अब ना घामे में, बता देते हैं। का करबू? खाए को लड़ा ही चो मार के। हम जाबे अब ना, जाओ आके अपन काटा बांधत जा। काहे के ना जाबू? अरे हम बनावे ना जाबे, नई नवेली दुलहिन है, तब चली अब हम गेहूं अंकर बनावे। नई नवेली दुलहिन हो, 4 महीने होइ गए, नई नवेली दुलहिन लागी हुआ। पुरान हो जाबू तो कूदत रहबू। चला बनाए ले तब का कुछ हो लड़ू, 2 दिन के काम बा बस। हम जाबो अब ना, हमरे पीछे उछे पड़ा जिन। जानू तो क्या करे, हमारे नाटक के मारी? घर में तो करत ही है। घर में करते हूँ, घमो में करते ही है। जा, हम मौसम खराब बाटे, चला बनाई ले। अब एक जना फोन लगा के बुलाई ले, बहुत घूमता है ना। जा, वही बुलावा, हम बान्हे उन्हें ना जाब, उन्हें लेके जा जी को जाए को। चला बनाई ले, तब आवा ई सोवा। जब कह दिया हम ना जाब बनावे, तबो तू हमरे पीछे कानी का पड़ी हो। अच्छा, ये बताओ, अकेले हम कितना करबई? बताओ, हम दुई परानी अकेले कितना करी? हम ना जाबे बनावे। ना जाबू। करत जाओ, जिन करत जा। नैहरा कूदी रही है, गेहूं काटे बदे चली गई ने। अब घरे काटे खो तनका मुंह फूला रहे। ए, ए, खाना लाओ, खाना, भूख लग मरे। चले जाया, घूम का बाटा, खाना खाबा। कहाँ रे अब ले? का भा? का भा? महाभारत बचे बन के भूख लगल है। कवन महाभारत तू सब मचाए हो? महाभारत ना मचे, घूमत आया सबेरे से, जब से उठा। घूमत आई? और का, चला गेहूं बनावा, भैया आयरन कान, चला गेहूं बनाई ले। अब दाम एक बाज, टक टक कहे हैं। चला ठीक बा, हम चलता ही, चला। तै ना हो चली है ना, चला सथवा कामो कराई ले। तब चलबे? हम ना जाबे, जनक ने जाओ हम। ई कैसे जाए? काहे ना जाए? अरे अबे 4 महीना एकर बा बियाह भए, अबे न जाए बोझ बाने। 4 महीने हमार तो एको महीने नाहीं भरा जानता, और माई बाबू लिया गए घर खेतवा। अरे पहले के जमाना छोड़ा, अब जमाना दूसर होई के बाटे। अब का बुढ़ाई के यही है, हम नाहीं खटत ही है। अब जानता हूँ, साल भर, 10 साल, 20 साल होई जात, पुरान मेहरारू हो जात न, तब जात न खेते। चलो ठीक है, जब 10 साल, 20 साल खोए होइए, तब खाना बनाई खियाइए, रात में अभी बनवाई खियाओ के। अब जान ला, घरे काम करते ही बाटे, खाना बनवत, खियावत, माजत, सहित कुल करते ही बाटे। अब चुप रहा बस, बहुत तरफदारी ना करा, तोहन मुड़े चढ़ाया है। अरे मुड़े हमरे कहाँ चढ़े हूँ? हमरो कितना दिन के कैसा के सुख दिया है, हमहू बनवत खियावत माजे सहित रहे, तबो खेतवा में जात रहे। चला एक काम करा, चला हम बनवा देबे, एंकर संती हम बनवा देबे, चला, चला। नाही लिया, चला अब भाई, हम मेहरारू है चलते, वो मेहरारू है ना जाए सकत हईन। बात तो सही अब है। एकर मन नाही, एकर राय दे, ओकरे बाद चला हम एकर संती एक दिन के काम बा, सिर्फ आज एक काम बा, हम काटे गए, एक लोटा पानी लेके ना आए खेते में। एक काम कर, पानी क्या दे? हमसे ज्यादा का बांध। पानी लेके आई, लागे चले। पानी नहीं के आए ना घरे। एक काम कर, तू दोनों समझा, हम ना जान, समझा। और ओका बुला, छोटको के बुला लियो, वो चले। हाँ, हम जाते बुलावे और ओकर बाद चला। चल जल्दी से, मारो ताला बंद के चला। हम जाबो ना, जा। मना के ना चले, चलो चुप मार के। हम ना जाबे। चला देखी थे, अगर ना आओ खेत में चलता ही ने, अब्बे आओ। चुप मार के आवा अब्बे से। का भैया के बहुत सोच में पड़ा हो? अरे राजू कहे, कहाँ तक गए रहे रे? हाँ? कहाँ तक गए रहे? अरे का बा करे घूमे? ससुर नहीं, मौसम खराब होइ जाए, बनवावे चला एक बार। तोर भौजी उजी गई, देख तो हंसियत कहे गोलिया धरे, देख के सुनन बतकही फाने हंसिए हेरते हैं, का उन्हन? अब आप दोपहरी में जावा बान्हे? क्या ससुर दोपहरी में खाबा ना तू? अरे, खाबा ना दोपहरी में? सब खाते हैं दोपहरी में, अब बताओ तब सबेरवे एकदम बांध दे हो ई जाए। बताओ, जब जितने डांठ रवार रहे, उतने कम घंटा चले, समझे? हाँ। चला लक लक दवाई ले, नहीं मौसम जाए खराब होई, तब ठेहुन खाया। हाँ, तब सबेरवा नाहीं दवाई पाए, एकदम डांठ एकदम झुरवाई ले, जौनी एकदम झुरवाई सड़ गया है। एक बोल अरे देबा। बे, अच्छा एक काम कर, उ सब बुलाओ, बुलाओ, चल जल्दी से, कब बस कहाँ बैठे। गए? भौजी कहाँ गए? अरे वही देख, हंसिए हेरे इतना चली गई। हंसिए हेरे? ए? हाँ, हाँ। सोबे करबू, चलबू ना? कहाँ चली? ए जानता हूँ, भैया भौजी कहा था, चला बनवा ले। हम बनावे उनावे ना, जब जाने नहीं आए। खाली तू उठाए उठाए धरू। ना, जानता हूँ? कुछ ना करे। अरे चल तू। हम ना जाबे ना, जा तू बनावा। देखा भौजी काटे निकले, कुछ नाहीं बोले, ओकरे बाद चला अपन से बनवा ली, ना कहीं अपन मेहरारू के बा कुछ करौत नाहीं। बात तो सही है। जानता हूँ? काहे घर में नाहीं करित का? जौन बना बनान सब खात हन के बना के देत है। मान तई करत हूँ, लेकिन चला बनवा ले। हम ना जा बान्हे उन्हे घामे में, जाने के नहीं जा। एक काम कर, छाता लेके चलता ही, तोरे लगा रहा मोड़े पे, तू ओकरे बाद उठाए उठाए धरू, हमसे बान्हब। जानता हूँ? हमरे मोड़े पे छाता लगा रहे, कैसे तू बन्हबा? अरे छाता उठाई देबे तब। हम जाबो अब ना, रहा जे तू छाता उता लगावे। बदरी भा बाटे जानता हूँ, घाम ना ज्यादा, चला बनवाई ले। हम ना जाब। अरे चलबू न त काव करबू, काव खाऊ बतावा? बात तो सही है। बान्हे के परबे करे, करबू न खेते में काव करबू बतावा? चला ठीक बा। हाँ, चलो ठीक बा, चला। मेरे को जाना पड़ेगा, मेरे को जाना पड़ेगा, मेरे को जाना। अरे बैठबू कि चलबू अब? चली, वो गए तो कह के आए हैं, नहीं आए दिन है, कहीं ना जा पाई। के नहीं? आए हैं, नहीं आए दिन ना जाए। कहाँ गए उन्हन दोनों मिले? कानी कहाँ घूमत है? इतने आए खाना मांगत रहे ना, तो कानी कहाँ, कहाँ चला हम आवत है, ये अभी तक दिखाने नहीं। ए भाई, चला। हैं? चला, ये चला। क्या हो गया? कौन है रे? अरे मोरी माई, इनका देख लिया। करे काकू तो बड़काऊ बाटे, बैठ गया सामने तई। उठ, उठ, उठ। अच्छा, अब खेतवा में लेके जाबू तब ना बड़काऊ होइहाँ। अब तू बैठा, तोरे माई से कौन उठ जाओ बैठ के तो? पागल हो गया हो, हम कब से बैठे आई, एकरे खुद समझे के चाही ना, आज बैठ गए। और रही बात ई आए, ये भेदभाव में आया तो अब मैं बोझवा जब बांधे चलब, तू दोनों जने खींची खींचा न करबई। हाँ, अरे रे। खींची खींचे करबे, तू अपने भाई के साथे करबो, हमरे साथे रही। करे रे, उठ पहले तो, उठ तो। का हुआ? तोरे इतना ना समझ में आवत बाटे, वो तोर बड़काऊ हन, काऊ हन, तोर ननकाऊ हन? हाँ, कस बैठ गऊ? तोर सहुर बा? खेतवा में ना छोटकाऊ बड़काऊ देखबा। बोले बदे मुँह चला थी बस, और केथक सहूर नाहीं नहीं। तोका इतना ना पता बाटे कि बड़काऊ हन, मुँह ढाक के बैठे के चाहे, ओकर बाद घस बैठ गऊ जाए के चपक के, हाँ? तोर सहूर बा कौनो? अब तू बैठ जा। अब बैठे के ना लेट होत बा, खेत में चल। देखा ता मौसम इतना खराब बा। हम ई कहा तही, 5G के जमाना है, अब एमे बड़काऊ छोटकाऊ देखने आई। देख लो बाबू, यही सहूर आए, तब एंकर सहूर ना ठीक बा, एंकर कहीं सहूर ठीक रहे? बात तो सही है। बताओ। तो मनई बने दिया बा, चलो, चलो। आदत खराब है, सही यही गेहूं पाना ये सब। ई बतावा, तोरे माई का ना समझाएन, बड़काऊ छोटकाऊ काऊ होतन, देवर काऊ होतन, काऊ बाबू होतन, काऊ होतन, इनकर हैं? माई का सिखाए? हम ई कहा तही। कम ना, ये कौन छितरा हो, समझा? कम ना ये है। अरे, तू तो हमारे ऊपर शक करत हूँ। पाने दे जाए। जाब ना। इतना दिन गेहूं काटू अकेले ने, चला अजू अकेले बनवावा। चला, मना दिल ले चला। एक काम करे, इनका राय दे, इनका यहीं पर ही राय दे। अरे राजू, काहे परी रहे? चले, वो चले। कहीं चलबे? तो चलबे? हाँ, चलबे। चलबे। अब तो कहवे चल, चलबे। चले था ये। हम जौन कहा थे वही करा। हाँ, का ज्यादा कटबाड़ी जिन करा। का कहत है? सीधा चला जा खेते में। हाँ, और का? हंसिया लाई ले, खुरपी लाई ले। चला खेते में, चला खेते में लाई ले। ए भैया, तू सर टांडा करबा, हम जाई सोई। हमें उठाए, हम जाते सोई। ससुर, तांडव ना है, कहता महाभारत होत बाटे। का बा? हाँ, ये शंकर भगवान नाचे आई हैं, तांडव होत बा। शंकर भगवान ना जौन ई सब करता, अब ले हम सोई ले होते एक दो नींद। सोन जाता था। ससुर भाई, हाथ मारत रह, चल, हंसिया ले चल। ए, एक काम कर, छाता ले और इनका छाता उड़ा रहो, चल, चल। अरे भाई, ना हो, छाता हम उड़ा छाता ना उड़ावे जा। अरे ससुर भाई, छाता लेके चल। अरे, इतना महंगा महंगा क्रीम, लिपस्टिक, बोरोलिन, दकाव दकाव कुल लेके आई थे, बतावा कि वो नुकसान हो जाए? अरे भाई, करिया हो जाइए, तो? करिया। करिया हो जाए। हाँ, ये काम धंधा के ना सुधबे दोनों परानी के। हम का करी तब? इनकर वैसे चेहरो ही बाटे, मेकअप करी का होए? हम कहा तही एक दिन करिया हो जाबो, ओकर बिहान फिर कानो मुंह धोइ ले जाए, गोर हो जाए। हाँ, तू चुम्मा चला पहले। सबको साथ चला, हाँ, चला, चला, ए, चला, चला, चला। आओ, चल। ए, ए, रे, ए, रे। रुक, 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 रुक। अरे सरवा, आनिया भी लग रहा, आनिया आवत बा। अरे, वो देखा इतना आनी बहुत तगड़ी आवत बाटे। बदरिया देखा, बदरिया जैसे गिर पड़े। अरे रुक, ए, ए, 2 मिनट अरे, वो देखो, बजुआ, अरे, बजुआ उड़ी क्या बोल रही है, देखो। अरे, सरवा। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।